जौन बाटे का नी कहाँ कहाँ। अम्मा! ए अम्मा! काव करत है? काव करी? माजत ही और काव करी? अच्छा, जौन बाटे जल्दी से माजला, जा सब्जी लेहे आवा बजरिया से, कुछ बाय वाय नाहीं घरा। अरे, ये काम कुल बताए रहबू। तो काव करी, जब नाहीं बा तो लावे के ना परे। अच्छा रुक, माज ली हाली हाली। ठीक बाटे, जल्दी लेके आवा। ठीक बा, ठीक बा। बहुत ढील परा है, का बताई। ठीक वह ढिलवा तो हमरो पराए दे है, उ खजुआत है के मुड़वा हमार। जा सफाई गए, हम चला जाई बाजार। इनका हरदम घटे रहत है के। धोए दिया बर्तनवा? हाँ, बर्तनवा धोए दी हम। ठीक बा, जा। ये लेके आऊ? हाँ, ये ले आया। ढील जगुआ पराए दे वो मेरे खजुआ तो कुल। बतौबो ना किहिन जौन बा काव काव लिए के बा। आ के काम पेले रही हैं, जा ले आवा, जा का कैला, जा का कैला। बाजार में बताए ना पाइन काव लिए के बा। हाँ, हाँ भैया, हाँ। हाँ, मजा आवत बा। हाँ, अरे मित्र, अरे मित्र, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ठीक है भैया? हाँ, हाँ, ठीक है, हमहू ठीक है। अरे मित्र, जान ला तू मिल गया, तुम्हारा आज से दोस्त हो गया। हाँ, अरे यार, बहुत सुंदर लागत है। हाँ, हमहू सुंदर लागत है ना? अरे मित्र, तू एक काम करा, तू हमरे थैली में रहा, ठीक बा? रख ली। अरे हमार मित्र हिम रही हैं अब। अरे मित्र बहुत मस्त है। कहाँ गए? का हुआ, आई गया? हाँ, ले, ले आया। अरे, उजरका ना लाया? हाँ? उजरका। कुकुर मुत्ता? अरे, कुकुर मुत्ता ना। हाँ। और जौन उज्जर उज्जर रहत है। ओ, गोभी, गोभी बहुत महंग बा। गोभी महंग बा? हाँ, एका लेके आई दिया, ये टड़का। अरे, ई तो मैक्रोनी लागत बा। मैक्रोनी? हाँ। अरे, तब तो बढ़िया बा, बनावा का? अरे, एका तो बहुत अच्छा किया जौन लिहा, एका तो हम बहुत खाइत। हाँ। हम एका बहुत खाइत, अगर हम पाई जाई ना, हाँ। तो हम पूरा एक कढ़ाई अकेले खाइत। हाँ? हाँ, एका हम बहुत खाइत है। तो हमका न मिले? अरे, तू का खाबा? ई हमें पसंद बा तो हम खाब कि तू खाबा? तो हम का खाब? तू ना। ये नेबुआ चाटब हम। अरे, नेबुआ ना चाटा। ये टमाटर, थोड़ी सा चटनी पीस दे टमाटर के। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, ले। ठीक। हाँ, बनाओ। जल्दी मैक्रोनी बनाई खाबे। हमें ये मैक्रोनी बहुत अच्छी लागत है। चली अपने मित्र से बतियाई ली, बहुत खुश दिल है, हमार दोस्त नंबर एक बा। चलते वहीं बतलवा ली पिछोरी। अरे मित्र, हाल चाल ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा, ठीक बा, हाँ, हाँ। हाँ, हमरो ठीक बा। अरे, कुछ खाया वाया? हाँ, खाए मन। खाया वाया? खाए मन। अरे मित्र, बहुत नंबर एक मित्र है भाई, मजा आइ गए। पता ना का जनी कहाँ वह चला गइन। आन दो तीन दिन से वह का नी कहाँ चला जाथिन, हमरे लगा बैठबे ना करतिन। हम खाना कैसे चल के बनाई? अब हम बैठत रहेन खाना बनावे तो उन्हों बैठत रहेन तो अच्छा लागत रहा। अब वह ना है ना, हम कैसे खाना बनाई? कहाँ है हो? आवत है, आवत है, आवत है। हे मित्र, हे, तू हमरे थैली में चला। हमार मेहरुआ बलावत बा। हाँ, अबे मिला जाए बाद में। समझ में ना बा का बनाए। हैं? का हुए? का बने? हैं? का बने बने? जवन बनबू है खाए लीबो का? हैं? अरे, बहुत खजुआवत है। नहीं ना है का? कै दिन से नहीं ना है? अबे, एक हफ्ता तो है। हैं? बाटे, हफ्ता तो भय, अब एक हफ्ता और बीते, कम से कम 15 दिन बीते तब जा, नहावे। नहा ले, जा नहा ले। बढ़िया ना खरियो, जा नहा। ए, का नहाई? गर्मी करत है। साबुन ना है ना? साबुन ना है बा। करे? करिया मटिया ना है ना? करिया मटिया रही, लेकिन सूखी गए। सूखी गए? अच्छा, ठीक बा, हम ले आई थी, हाँ? ठीक। कितना लेके आऊ? अरे, ले आया इतना कुल है। अब की एक बोरिया लेके आओ, दोनों 10-15 दिन चले। हाँ? ठीक बा। जा, अच्छा, हम जाती हैं। ठीक बा। चलिए, पहले अपने मित्र से बतियाई, तब मजा आए। अरे मित्र, निखरा हो। हाँ, मित्र का खुल के बतिया जाए। अरे मित्र, तोहार ये के धारे भले है? हाँ? हाँ, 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 हमरो भले है। एकदम जान ला चकाचक है। ओहो मित्र, तोहरे मोछियो ना है ना। चला ठीक बा, हमरे ना है ना मोछिया। अब बनवावे से छुट्टी पाए ही। तू छुट्टी पाए, हमहू छुट्टी पाए। हाँ मित्र, हरदम जाम जात रहा, जंगल होइ जात रहा। जाई देखी कहाँ हइन उहे। हरदम जौन बाटे का नी कहाँ कहाँ गायब भय रहा। अरे मित्र, जब से मिला है ना, तब से दुसरुआ होइ है। हाँ? हाँ। ये कौने दुसरुआ बात करत है? और का? हटा तो, हटा। कहो, तू हमार सौतिन लेहे आया? कहाँ सौतिन लाए? ई के हुए, ई के हुए, बतावा? अरे, वो हमार मित्र हुआ है। मित्र ना? अरे, मित्र भले है। तू झूठ बोलत है। झूठ ना बोलत है, हमार मित्र हुआ ही। ई हमार सौतिन हुए, तबे हम कही कि यार तू 4-5 दिन से काहे ना हमरे लगे आवत है, काहे तू छोड़ छोड़ हमें बाहर भागत है? अरे हट है। हाँ मित्र, ठीक है ना, हमार मित्र हुए, देखा। वो सौतिन हुए, तू सौतिन ला आया। चुप मित्र, हाँ मित्र हुआ हमरे, देखा जाए। वाह देखा, एकदम साफे देखात बा कि उ सौतन हुए। अरे तू पगलाए गऊ, ये हमार मित्र हुआ है। हम नाई पगलान है, तू पगलान है। रुका, हम अम्मा के बुलात है। अम्मा, ए अम्मा। का बा भैया, तोर सन झगड़ा करत है? अरे अम्मा, देखत हऊ, मेहरारू आछत ये सौतन ले आइन। हम तो ना देखत है कौन। वाह देखा अम्मा, वाह देखा, सौतन एकदम हमरिन खान बा, हमरिन खान ओका एकदम सकल बा। हट देखी कहाँ बा। अरे अम्मा, हमारू मित्र हुआ है। हाँ? अरे हमार बच्चा, तू तो बूढ़ महतारी एक ठी हम रहबे किहन, अउर एक ठी अउर ले आया। अरे हमार लाल, केतना तू संस्कारी हया, हमार तो सेवा पाती करबे करत्या, अब एक बूढ़ महतारी अउर लाया हया, वहू के सेवा पाती करबा। अरे हमार बच्चा, तू तो गया बनारस घर ही करबा। हे भगवान। बताई, अम्मा का समझाई, उ हमार मित्र हुआ है। हे भगवान, ये हमार अरे अम्मा, उ हमार मित्र हुआ है। अरे नाही भैया, उ तो तोहार माई हुआ है। अरे दादा, ई तो पगलाने रहो, दुनिया पगलाई है। रुका, हम बाबू बुलाते हैं। बाबू, ए बाबू। का बा रे, चिल्लाट मचाए? अरे आ बाबू, देखा का होई गया। अबे। अरे का होई गया, का होई गया? अरे देखा थे, तोहार बेटवा सौतन ले आई, सौतन। कहाँ सौतन ले आई? वो देखा। अरे, ई तो सरवा अपनी ताई दूसर बाप लइके आए बा। अरे दादा, उ हमार मित्र हुए। अरे ससुर, साफे देखात बा, कहाँ तोहार मित्र हुए? मित्र हुए तोहार? अरे दादा, उ हमार मित्र हुए। अरे ते पगलाए गए का? एकदम हमन खान देखात बा, उ लायक धर में बा। हे भगवान, ये बुढ़िया पगलाने रही, लागत हमरे बुढ़वा पगलाई गइन। ते खुदे पगलाने। साफ है देखात बा। वाह, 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 वाह। अरे बुढ़ऊ तो पगलाई गया। वाह देखा, एकदम साफ देखात बा सौतन। मित्र देखात बा दादा, और तू वहाँ पगला गया। नाही, हमार बेटवा बनी ताए महतारी लइके आए बा, दो जनी होई गए। बस खानदान बुरा, बोलू ना। ई सब बहुत गलत काम के बा। बतावा, ई तोरी ताई जौन बा, दूसर बाप लइके चला आया, हमरे रहते हुए हो। अरे सेवा पाती। अरे कौन सेवा पाती करने का, तो कम हमार राइन न दियो। बतावा, यही माइक बैठा है, देखा, साफ है, देखात बा एकदम। केहू कहे के जरूरते ना बा। हमें देखा। ये देखा, एकदम साफे सौतन देखात बा। यह देखा हमार मित्रवा। यह देखा, देखा, जौन बाटे, तोहर महतारी देखात बा, अब दू जनी होइ गए भैया। पगला जाब हम। या सौतन, या देखा सौतन एकदम सौवे देखात बा। देखा बाबू। दादा, ई कहाँ से सरवा लइके चला आया? अब हमरी रहाइश नाई बा। कहाँ ना काटे? आज इनका हम सरऊ का खत्म ही कर दिया। न रहे बांस, न बाजे। अरे दादा, हमरे मित्रो को पटक दिया। हाँ, हमार मित्रवा बा। लागत बा सौतिनिया चली गई, बहुत बढ़िया भा। देखे गई कि ना? ई तो सौतिनिया बहुत देखात बा। हाँ? मित्रवा? अरे भैया, तोहार बूढ़ महतारी अबहू देखात बा, देखा। हम तो जानी चली गए, लेकिन नाई गए। नहीं, सौतिनिया बा यही ना, बा। अरे, इतना जोर से पटके के बादो सरवा नाई गया, वहीं यहीं बैठा बा। देखत है एक सारे का, इतना मारन तब बैठा बा ही मा। सौतिनिया यहीं बैठी बा। मित्र अबहू देखात बा। अच्छा, चुप रहे बूढ़ा। बुढ़वा देखात बा सार, बुढ़िया ना देखात बा। मित्रवा देखात बा हमार। या सौतिनिया देखात बा, या ये ताकत बा टुकुर टुकुर। बड़ मित्र। अरे बस, राम। चुप रहे। जौन बा, बतावा, हमरे रहते हुए जौन बा, इनका ससुर बुढ़ऊ के लाग तू हियाँ कर दिया। हमार बेटवा दू दू महतारी के सेवा करे और गया बनारस घर ही करे। चल बढ़िया। हमरे रहते हुए गया बनारस घर ही करे। दादा हे, काहे तोहरे सब झगड़ा करत है हो? अरे यार, सरहने देखा, ये हमार बेटवा साहब पगला गया बा। का होई? अरे राजू, दूसर बाप लेके चला आया है। हाँ? हाँ, देखा, देखा, देखात बा कि ना देखात बा? या देखा, अरे या, राम या। हो, सौतिनिया अरे ना राजू, निज पगला है तू। ई बाप ना हुआ दूसर। हैं? तब तू ही हो, तू ही देखा है का? हम ही नहीं हुई। और का? अबे कहियो शीशा देखे रहे, आईना कहियो देखे रहे? नहीं, आईना नहीं। ई आईना हुआ है। क्या आईना हुआ है? हाँ, ई जेका देखउबा, जे देखे, उहे देखाई पड़े हमें। गजब बेवकूफ है यार। हटा राजू नहीं के। का भी देखत बा पगला? इम सौतिन बा। मित्र बा। तै समझ ना पाए, अरे, सब हम खुदे चूतिया बन गए। घरे पागल है तोहरे। अरे भैया, हम तो महतारी रहबे के, हम तो महतारी यही लाई दू जनी गई। अरे, ई आईना हुआ है, ये हमें जे आपन चेहरा देखे, वही चेहरा दिखाई पड़े। तो तोहरे सब आपन आपन चेहरो ना चिन्ह पावत है। अरे राजू, ई तो हम ही दिखाते हैं, हाँ, सही सही कहा कहा। भैया। अब ई जौन ई खजुआवत यहाँ देखा, खजुआ को हमें खजुआत है कि ना? हाँ, तो हमारे सब भैया ना, हाँ। यही के चक्कर में सब माल लड़ी जा रहा था। हाँ यार, राजू, कुछ ना, हमारी जान आईना कहियो देखे ना। नहीं भैया। अब नहीं भैया। देहात में कौन आईना मिले भैया? यका कहा थे आईना। अच्छा। और ई एक दूसरे के सच्चाई दिखावत है। अच्छा, अच्छा। जैसे तोहार चेहरा रहे वैसे ही दिखाए। अब चाहे तू देखबा तोहार चेहरा दिखाए, ये देखिए इनके चेहरा दिखाए, और चाहे जे देखबा ओके चेहरा दिखाए भैया, लड़ा तो ना जाई, आईना हुआ। अच्छा, फेस टू फेस। हाँ, ई जीवन का सच्चाई दिखावत है। हाँ यार। चला हो सब जने माइक्रोनी बनात है, चला सब मिलके खात जा। चल, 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 चला। हल्का हल्का बनाए। हाँ, हाँ।